अरे पोखरवा इहे आहे हो सेठ? अरे हाँ भइया हाँ, अरे इहे पोखरवा है। तब भइया हम पोखरा में जात हैं अब, 3 फीट पानी में 15 मिनट हम खड़ा रहब और जैसे हम बाहर निकलब, ई पैसा के जौन बैग है तुरंते तू हमरे हाथ में दे दिहो। अरे हाँ हाँ, जरूर जरूर सेठ जी, आपन मूड़ी नीचे कइके और पैर ऊपर कइके 15 मिनट तक ई पानी में खड़ा रहो, हम तुरंते तोहे आपन बैग दे देब। अरे काउ कहत हो? अरे फिर से कहो तो। अरे और हो सेठ, अरे का हाल चाल है? हाल चाल तो सब ठीके है, लेकिन देखो भइया सेठ हमका ना कहो, तबे अच्छा है। अरे काहे, काहे इतना तनी तनी बातें पे रिसियाए पड़त हो यार? सारन सेठ सेठ कहि के कुल के कुल सामान खाए ले गन दुकान में का। अरे राजू, हम खाए वाला नाही, हम खवावे वाला ही। अरे का बात करत हो यार? अरे ऐसे उन्होंने कहत रहन कि अरे टेंशन मत लियो, पैसा के कमी नाही है हमरे पास, जैसे हम बम्बई जाब वैसे तोहरे खाता में हम भेज देब। अब त सारन के पास अगर हम फोन लगाई तो हमार फोनवे नाही उठौतन। अच्छा एम्मा का लिखा बा, पहिले लियो पढ़ो। अरे काउ पढ़ी एम्मा हम यार? अरे इतना गुस्सा काहे दिखावत हो यार? अरे पढ़ लियो, तोहार किस्मत बदल जाई किस्मत। अरे हमार किस्मत तो पहिले से बदला है। ये दुकान में जान लियो तीसरी बार हम पूंजी लगाए हैं। पहिले हम आबाद रहन लेकिन अब बर्बाद। देखो सेठ, जिंदगी में बदकिस्मती बार बार दरवाजा खटखटावत है और खुशकिस्मती एक बार दरवाजा खटखटावत है। अगर एक बार में दरवाजा खोल दियो, समझ लियो तोहार जिंदगी बनी जाई। अगर तू कहीं गलती से गुस्साए गया, झल्लाए गया, तो समझ ले ई तोहरे हाथ से गवा। जौन हम तोहें देत है पढ़े के, ई खुशकिस्मती वाली चीज है, ताकि तुहू हो जाओ पैसा वाला। हमका देखे में यार तू तो बहुत बुरा लागत हो, लेकिन तोहार बात बुरा नाही है। लाओ लाओ, किताब पढ़ के देखते हैं क्या है इसमें। कंपनी दे रही है आपको एक सुनहरा मौका। अरे, ई त सब कंपनी देत है। 10,000 जमा करके 50,000 रुपए कमाएं। अरे, ई त लॉलीपॉप कुल कंपनी देत हिन। बस एक शर्त को पूरा करें और 50,000 ले जाएं। भइया, कंपनी तो तोहार हमें ठीक लागत है हो, लेकिन विश्वास हमें नाही है। अरे यार, ई कंपनी न अच्छे अच्छे लोग के जाने मनई कइ देहस मनई। अरे, ओकरे पहिले लोग गदहा रहन का? अरे नाही यार, हमार कहे के मतलब है पैसा वाला होइ गन। लेकिन भइया, ई कंपनी के ऊपर हमें यकीन नाही है। अरे पहिले तो उनहू सभे के यकीन नाही रहा, लेकिन अगर ओकरे सभे के घरे तू अब जाके देखबो न, मुहारे के लगे जान लिहो चार चक्का गाड़ी खड़ी है। अरे सही में हो? अरे मर्दवा, अरे जब 10,000 लगा के 50,000 रुपया कमाना है तो चार चक्का गाड़ी कोनो बड़ी बात है का? अरे हाँ भइया, बतिया त राजू तुहू सही कहत हो। जब 10 लगा के 50,000 रुपया कमाए सकित है तो चार चक्का गाड़ी खरीदे में कौन बड़ी बात है? अब देखो सेठ, हमारा टाइम बर्बाद न करा। अगर तोहें कमाए को तो बतावा, नाहीं तो हम आगे चली। बहुत मनई हन हमरे पास। अरे उ त हम जात रहे, तोहें देखे दुकानी पे बैठा रहा, हमें लगा कि तू कुछ परेशान है पैसा के मामले में, यही के मारे हम तोहसे पूछ लिहन, नाहीं तो वैसे कोनो जरूरत थोड़ी नहीं रहा राजू तोहसे पूछे के। अरे थोर के नाही भइया, अरे हम त बहुत ढेर परेशान ही। देखो सेठ, हम तो यही जानित है, अगर अपने जिंदगी में केहू के परेशानी तनी के कम कइ दियो, हल्का कइ दियो, ऐसे बड़ा पुण्य के काम और कुछ हो ही नहीं सकत। अरे ई सब बात छोड़ो और हमका ई बताओ भइया, ई बतिया जौन तू कहत हो, सही कहत हो ना? जैसे मान लियो कि हम 10,000 रुपया लगाई तो 50,000 रुपया मिले ना हमका? अरे हाँ, तब का सेठ। अरे राजू, हम तोहसे झूठ बोल के का पाउब? अरे तोहरे साथ तो तोहरे दुकान पे हमेशा हमार तोहार उठना बैठना बा। अरे का पैसवा हमके दे के पड़े का? अरे कंपनी जैसे हमका दे वैसे हम तोहे पैसा लिया के दे देब। अगर तू हमार बात इतना यकीन नाही करत हो तो रुको रहो यहीं, हम रुपया लेके आई था तब देख लियो। लागत है सही कहत है का हो? वैसे पे देखे में तो ईमानदार लागत है। अरे या देखो चाचा, रुपया से पूरा के पूरा झोला भरा है। अरे भइया, झोला तो पहिले किता परदेस जाए वाले यूज करत रहन और किता चश्मा वाले। अरे सेठ जी, कंपनी जौन हमार है, अबे अपने खाली पुरानी परंपरा पे चलत है, यही के मारी खाली झोला यूज करत है। लेकिन भइया, एम्मा एक शर्त लिखा है, अगर उ शर्त हम पूरा करब तबे हमके पैसवा मिली। अरे उ कवन शर्त है भइया? अरे कुछु नाही सेठ, अरे उ खाली तनी से फॉर्मेलिटी अदा करे के है और कुछ नाही। अरे उ शर्त ई है कि तोहें खाली 3 फीट पानी में खड़ा होए के है बस। अरे खाली बस 3 फीट पानी में? अरे हाँ हाँ सेठ, माने हम झूठ कहब हो? अरे वह पे लिखा है कितबिया पर, चाहे देख लियो। 30 फीट पानी में 15 मिनट खड़ा रहना है। अरे हाँ हाँ भैया, अरे लिखा है। अरे हाँ तब का, 3 फीट पानी में 15 मिनट खड़े रहो, पैसा पूरा के पूरा तोहार। कहो, कहीं अइसन त न होए हो कि मान लियो पानी वानी एकदम से खौलत रहे, उ खौलत पानी में हमें खड़ा होए के पड़े? अरे नाही यार सेठ जी, पानी बिल्कुल जौन है ठंडा रही और नॉर्मल रही। पानी चाहे जहाँ के रहे? अरे हाँ यार, अरे पानी चाहे जहाँ के रहे, ओसे कोनो ना दिक्कत है। अगर हमरे गांव के पोखरा रही तब्बो चली जाई? अरे कुल चली जाई हो। तब त हमें मंजूर है भैया, चलो यही लागे चली। अरे ठीक है, लेकिन पैसा पहिले जमा करे के पड़त है भाई। अरे एसे हमें कोनो दिक्कत नाही है भैया, पैसा हम पहिले जमा कइ देत है। लेकिन भैया देखा, जैसे 15 मिनट पूर होई, 50,000 रुपया हमके तुरंतै चाही। अरे ओकर तू टेंशन मत लियो, 15 मिनट तू तालाब में खाली खड़ा रहा, ओकरे बाद पैसा तुरंत ले लियो। लियो भैया, पकड़ो 10,000। एक बार दिमाग से सोच लियो सेठ, कंपनी का रूल है, पैसा वापिस होत नाही है। अरे खाली बस हमका इतना ही करे के है ना, 3 फीट पानी में 15 मिनट खड़ा होए के है ना? अरे हाँ यार, 3 फीट पानी में 15 मिनट खड़ा होए के है। अरे कोनो दिक्कत नाही है, हमका मंजूर है। चलो, चलो पोखरा में। तब चलो भैया, जब तोहें कोनो दिक्कत नाही है तो बनवारी के का दिक्कत है राजू? कंपनी हमको पैसा देती है और मैं आपको। पहिले पैसा दबाइ के रखो जेबा में। अब देखो सेठ जी, ज्यादा हमसे बहसबाजी ना करो। जाओ 3 फीट पानी में 15 मिनट अपन सर नीचे कइके और पैर ऊपर कइके खड़ा होइ जाओ। अरे, अब ई कैसन बोलत हो यार तू? ई कवन बात होय तोहार? अरे, हम तो बस यही तो कहित है कि जाओ 3 फीट पानी में 15 मिनट खड़ा होइ जाओ उल्टा। देखो भैया, ई जवन तू बात बोलत हो ना, बहुत ज्यादा गलत बोलत हो। उल्टा और सीधा के बात नाही भवा रहा। देखो सेठ जी, कंपनी का यही रूल है, कंपनी का यही नियम है। अब किहा तू दोगलई वाला बात। अरे हमका ई बात काहे तू पहिले नाही बताया कि उल्टा खड़ा होए के है पानी में? अरे ई बतिया पहिले काहे नाही पूछे रहा तू? अरे हम त सोचत रहेन कि उल्टा हमके नाही खड़ा होए के पड़ी यार। अरे अगर जब सीधे खड़ा होए के पानी में 10,000 के जगह 50,000 मिलत त हमहिन करोड़पति न होइ गवा होइत? तब हम गाँव गाँव काहे आइत? अरे राजू, ई बताओ हमका, अगर हम आपन सर नीचे कइके पैर ऊपर कइके खड़ा होबी पानी में, मरब कि जियब? अरे मर जाबो तो मर जाओ, कोनो हमरे घरे के हो का? अरे तो हम का करी सेठ जी, अब कंपनी का यही नियम है। अरे नाही भैया नाही, देखो ई सब शर्त हमका मंजूर नाही है। लाओ गत्ते से हमार पैसा। देखो सेठ जी, अब तू अपने बात से मुकरत हौ, यही के मारी हम तोहें पहिले बताए रहेन कि देखो सेठ जी, पैसा वैसा वापिस होई न, बहुत सोच समझ के दियो हमका। और तू कहे रहा, अरे हाँ हाँ ठीक है, कोनो बात नाही है। अब यही से पैसा वैसा वापिस होई ना, हम बताए देत हैं। हमार पैसा भैया गत्ते से दे दियो, नाही तो हम जाइत है FIR करे। अगर FIR करबो त तुहिन बाझी जाबो। फारम दिहे हो, सिग्नेचर भी करे हो और पूरी की पूरी हम बात भी तुहें बताए हैं। ना ही कोनो धमकी और ना ही कोनो डर और ना ही कोनो जबरदस्ती। प्यार से पैसा तू हमका दिहे हो। अरे यार, हमका ई बताओ, अरे यहू कोनो बात होत है यार? अरे तोहें का पता है प्रधान जी, अरे कंपनी के कोनो रूल होत है, पॉलिसी होत है। अरे ई तो सार हमारे 10,000 के चूना लगाए डालिस। अब पानी में के 15 मिनट उल्टा खड़ा होइ जाए यार, मरब कि बचब हम? अब के 10,000 रुपया के चक्कर में मरे जाए? जान है तो जहान है भैया। लेकिन एक बात है, लालच कभो नाही करे चाही। लालच बहुत बुरी बला होत है। पैसा कमाए के जिंदगी में कोनो शॉर्टकट तरीका नाही होत है। अगर वो होबो करत है, तोहार मेहनत, मेहनत के आधार पर तोहें पैसा मिली। अगर सोचबो कि कहीं शॉर्टकट इधर उधर मार के पैसा हम खींच लेई, तो ऐसे नाही होइ सकत है भैया। अब देखो सेठ, तू पानी में उल्टा खड़ा नाही होबो, तब हम जाइत है अब। अरे नाही भैया, अरे अभीने काहे जात हो यार? अरे तनिक परसादी ले लियो। परसादी? अरे ई का होत है हो? अरे सेठ जी, अरे अपने पिछवा देखो, भेड़िया आवत है का? अरे कहाँ भैया? अरे कहाँ हो, कहाँ? अरे कुछ तो नाही दिखाई पड़त है। अरे, अरे, कहाँ गए भइया? अरे, हम त लुटि गएन, बर्बाद होइ गएन। अरे, घरहू के धन पैरा होइए हमार।